ले तू जा। जात है, जा। हाँ, हाँ। पानी वानी बा कि नहीं? नहीं, नहीं, पानी बा। अच्छा। पानी बा। चला भेज देते ना मलकिनिया के। ओए, ठीक है, जा। लेकिन इतना ध्यान करे। ए लड़का, सेवा हम करत है, जमीनिया हमरे नामे कइ दे। ओए, तू चिंता जिन कर, सेवा ऐसे जिंदगी भर करत रह तू हमार, ताके जमीन लिखाइ दे नामे। तब जात है? हाँ, हाँ, जा। चली, खाई ले ना। ओए, ठीक है। देखा कितना ख्याल हमार रखत है। ऐसन हमरे बूढ़ा नाई रखत ही रही। बतावा, चली खाना खाइ ले। ला दादा पानी। पानी? हाँ। अरे ये दुल्हनिया, तो यहाँ घाम में काहे खातिर परेशान हो गए हैं? अरे हो गया, हम सोचा न, आखिर खाना वाला के गन पनिया भूल गन। हम कहा दादा खइहें त अटक न जाए बुढ़ापा मनई। और दादा मजा देता? बहुत बढ़िया। और तो क्या तहन बनाए है? हाँ, और के बनाए दादा, हम ही बनाओ। जान ला भतवा जैसे इतना मस्त सब्जी बनावा कि खाए के बाद जियरा एकदम हरियर हो जाए। हाँ दादा, खाई ले पेट भर, और कौनो दिक्कत ना लहा, जौनो दिक्कत हो बताए, फिर हम पड़ोसी है। कौनो दिक्कत नहीं बा, लगाओ घर आप तहाँ, हम घोरा घामे में भगी यार, पतोहिया बताओ, इतनी उज्जर के करिया न हो जाबे। हो ये दादा का करी, पहिले बनाई जीव देखा कि उज्जर रहे चाहे करिया रहे। हम, तू बिना खाए मरे, हम पचे पड़ोसी कौनो काम के नहीं आई, तहरे ई कैसे हो सकत है? सही कहा तू पतोहिया। अरे पहले बता दादा, जैसे फोन लगावत हिन रहा, दीदी लगावत हिन। अरे उ तो हमार मरू जामे तब का? माना ही ना पउबा, ई टेंशन ना ल, हम पछे हई कि जिंदा हई। ओ, जे जिंदा करे रहबा तो जीबे करे, नहीं मर जाबे। ले जा, ले जा, सिरसा बहाई दे जा। हाँ, कहो दादा, कुछ बोए जोते है खेतवा में? अरे, का बताई, उहे धान लगाई दिहे बिसरू। कटऊ भी नहीं, नहीं आई हूँ। क्यों ना? तो के काट बीन के ले जा। हाँ, दादा, और जैसे काटे नहीं ताकि रूही फसल बेकार हो जाए। बेकार हो जाए, गोरू माल खान ले ही। ठीक। वैसे बढ़िया तू पची खाई दे, हम खाई दे, हिल्ले लग जाए। हाँ, दादा, ठीक है ना? फिर हम पचे काट लेबे, ओके गुगो मस्त बोल ले जोत के। हाँ, हाँ, सही कहा। कहाँ खाए भर खूब जात करे, बनाई के बना, बना तहाँ पहुँचाऊ। ठीक बा, ठीक बा। हाँ, दादा, खाई ले, जन जरूरत होए, चलत है। ओए, घर के जा पतोहिया, देखे, छाता उड़ के ओकर घामे में जिन दौड़िया ओकर। देखत दुनो परानी केतना सेवा करती, भगवान के रूप में इन्हने सेवा करे आई थी। कस बड़ी माई? का है? का खातिन? उ नैहरे गई रहू का? हाँ, हाँ, नतिया नैहरन गई रहन। सोचन, अब चली घरे दुआरे अपने। और है ने, ओए दादा के खूब खवावत पियावत है, और जमीनिया नामे करवावत है उनकरे। के मगरुआ? हाँ, जे बगलिया है। काहे जमीन नामे करवावत है? सोचत हन कि तू पसंद ना आऊ। हम काने बड़ी माई सुनेन है। बुढ़ऊ ना हमार पगलान बाटे। हमरे जैसे बेकार पतोह ना, हम बाहर है तो पूरा जमीन फरके पड़ा है। चलत है देखब। चला। मजा आ गया खाना खाए। कहो बूढ़ा, का करे खातिर मुंह उठाई के रेंगी आवत हो, हाँ? हाँ, नाही, वहीं रही। तो रही ले हो तू। का दौड़ी आऊ है? हम का सुनत है? का सुनत हो, का सुनत हो? कि मगरुआ के जमीन तू लिखावत है? हमार बेटा पे तो मर गवा हन का कि लिखनी गवा हन देत है? अरे बूढ़ी बा, तोर काम कहाँ रहा है? बताओ। तोरे जीते हम ओकरे जमीन लिखाउब जा? हम तक जमीन में केहू के ना लिखाए है। का सुनत तैसे है सब गाँव वाले कहत हैं। कुछ ना, कुछ ना, 4 महीना के हट जा तो दई दे तू। दही ना है, जब तो नन के कहत रहे कि रुकी जा रे, हम बिने खाए मरब जियब, तो ना कौनो फिकिर रहा नहीं। 4 महीना में ना निपुर जात, भले खाई लेत। निपुरी न जाए, तोर दिमाग खराब है, हम आँखी बनवाए, आँखी में मेरे धुआं चला जाए, तो बताओ, आंधर ना हुई जा। का गैसिया चार नौ बा का? भरी बात है। इतना महंगा गैस बा, बता, अब हाँ, माचिस धरा दे, उल्टा सीधा बोल जाता, जर के मर न जा भैया। हाँ, तो उहे उन्हन के दे देबा तू जमीन है। उन्हने हमके टाइम टाइम से खाना जांगा भून के लगे रही, पता क्या? दाल, भात, रोटी, पूरी कुल लगे रही, फिर खावा है दोबारा। फिर हम पावन दाई नहीं खवावत। खवावे करत ही। हाँ, है ना? ए बूढ़ा, होश में बोलू, नहीं हमार दिमाग देखा खराब होइ जाए। तब कैसे तोहर रोज लिया लिया देत बिया? होइ गया दे। ओने हमार से एक दिन जान ले बेटा, हमार इतना सार गोड़ फाटत रहा, लागत रहा मर के खटिए पे छपना रहा। लेकिन बेटा इतना गोड़ दबाए, आधा घंटा गोड़ दबाए रहा। बड़ा नेवा क्या होते झंखत हो। खाए बिना मर गवा होई त खीर पका रहता ले तू ना। तब का नदीगाड़ू, जमीनिया रही जौन तोहर गांड मुड़ दबावत ही। का बड़ी माई आई जाऊ? आ गई पतोहिया, पतोहिया आ गई। हाँ, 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 पतोहिया आ गई तोर बड़ी माई मुँह। आ गई भतार का। का चाची, का कहती हऊ? हाँ, आई है से फलाई। बैठ। अब हम कैसे बैठी? पतोहिया, बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया, एकदम सही बात है, सही बात है। सही बात है। हाँ, सही न बात है, काहे के बैठे? उ तोहरे जमीनिया खातिर ललचियान झन हन। समझा? तो आज जौन धनवा डेरा बाटे, उही बाटे कितना हम जमीन बटोर ले कुल, यह बदल ललचियान ही सेवा करती हैं। ऐसा कौनो बात नहीं बाटे। हम बच्चे जमीन न लेबै, न कुछ हम ले। सिर्फ हम इनके बिना खाए मरत रहन, हमसे खाना दिहन है। पर पतोहिया बेटा ना कहे रहा जमीनिया लिखवाई रहा दादा। हाँ, बताओ। कहे रहा, देखा बुढ़ा झूठ नहीं बोलते। हाँ, तो तू तो कहा था ना। तो नहीं, तू तो लिखवाई दे। लिखौता मार टांग टूट जाते। काहे बिगड़त हो काकी? अब होई के जैसे के सेवा पानी करे रहा, तो बात होई गया, निकल गई हम वहाँ से। हाँ, कि तो दादा कह दे कुछ नहीं मांगे तो जमीनिया उनकी आँखी चढ़ी रही। दे, जमीनिया तो देबे कर, बतावा, तू जा हुआ 5 महीना के नैहरे बैठी हो, माँ, तो हम बेटवा पतोह गो माँ तेरे बम्बई ना, हियाँ हम गर्मी में गाँव उठाए उठाए, बता, चूल्हा फूंकत है ना, तोरे समझ में बा नहीं? बताओ, बताओ, तोहरे के लिए ऐसे लसर फसर खाना नहीं बनते। इन्होंने पचमेरवा बने बने देख पेट भर, दोहराई दोहराई पूछत ही। हाँ, तबे ललचिया गोड़ हाथ सब मीजत ही। तोहरे के लिए आके ऐसे टाटी छेड़ दे, दे दे खाना। हाँ, तो वहाँ जमीनिया खातिर तोहरे का खावावत ही बावन में के गोड़ हाथ दबावत ही, समझा, ललचियान है जमीनिया खातिर। तो हम नहीं समझते काहे खातिर गऊ है बूढ़ा। हाँ? क्यों रे? ओहे तो गए रहन, आवन निकले तो नहीं गए रहन। देखा बूढ़ा, एक बात जान जा। तू तो ये सोचत दिन भर तोहरे गाड़ी के पीछे लगा रहे। से आज हम मर गए हो तो बूढ़ा तू हमार लहास पर देखा। अच्छा, बस करा। तू हो काकी, तू दादा, तू बच्चे आपस में खूब लड़ा झगड़ा। जा, जा, तू आए रही से फलाई। से फलाई का? तोर चाल देख के चली गई, मोर चला के नहीं। अबला संझा बारे में पचमेरवा फेन आवत है, कितना आनंद आवत है। पचमेरवा लेकिन ते तू आवत रहा तू ही रात भर। अरे है ना दिगदार, खूब खुशी के मारा झूम उठा था ना। का भे? का भे? पता नहीं बता के। ए बुढ़िया उ आई है, बन नहीं घरे से। बुढ़िया बुढ़ौना मार लड़ी झगड़ा करे हैं। जाना? खूब खुशी खुशी पचमेरवा पिलावत रह बुढ़ऊ के लहा जमीन। ई कौन भाषा है रे? भाषा यह हबे करे। तब कहत रहन तो खाना न दे बुढ़ऊ के, लेकिन आज बुढ़ऊ बदल गए। बड़ी माई आई है। हाँ, आई, हमार दुनो मिला लड़ा, हम कहते जमीन न देबै। और बुढ़ऊ कहत हन कि हम दे, बुढ़िया कल्याण है तो हम ना दे देबै, वो कहते हैं देही, यही दुनो मिला लगाए थे। चल का करबे, कुन खस्ती, कुन सहरा में चोटी नामे कराई लेबै। कुछ ना करबो तू जाना, ताके लालच दिवान है बुढ़ऊ। क्यों अच्छा घरे? जा, जा, चाटे। यूट्यूब चैनल में स्वागत बा। भैया, हमार कॉमेडिया अच्छी लागा करे ना, एक प्यारा सा लाइक कइ देवा करे, जी नया रहा करे सब्सक्राइब कइ देवा करे, आ शेयर कइ देवा करे, पूरा वीडियो देखा करे भैया। जय हिंद, जय भारत।